हाँ, ई के दिन है? के दिन है? ये हमार भौजी दिन ही? अरे हमार सुघरकी भौजी दिन ही। हम एक बात बताई दी, तू खैस करे में आइ गयो हमरे जीव का? का खैस? तू मेहरारू के यहाँ सुख से बैठा नाहीं देख सकत हो, सुखी नाहीं देख सकत हो अपने मेहरारू का होइगा? तो भौजी बतिया काहे तोहरे काहे उ लागत है गुस्सा? भौजी तुका तू देख नाहीं जरत ही, तू भौजी देख काहे जरत ही? तोहरे भौजी केरा थरबन लाग हुए, हम्मे वही दे दिया थी, और कोनो जरूरी कि तोहरे भौजी केरा लागे तो तोहर भौजी न हम्मे दी नहीं। हम गन क्या ने भौजी मारे मुँह के दे दी कि ले जा भैया। खबरदार, तू हमारे सामने भौजी के नाव न लीन करो, बस मैं तोहर कुल करम कह के छोड़ा, बता दी थे हम। हम नहीं खाई दे दियो कि देवर राजा हमार खाई ले। अब तो जान लियो और देवरानी हमार खाई ले। देवरानी ना सेवरानी, हमें तोहरे भौजी के चाहबे ना करी। जाने हो, उनके लाख लाख हुआ है, हमसे नहीं मतलब है भौजी भैया से उनके। ये तू तो रिसियात हो क्या है, काहे के? हम ऐसा रिसियाई थे। तू तो लावा फुरत है से। ना बोली तब नाहीं फूटी थे, बोल दी तब फूटी थे। हाँ। हाँ। वो चाहे कौन, ये भौजी नीक बहुत लागत है। ये हमार तोहर भौजी नाहीं देनी, नीक लागे तो पकड़ ले चाटे वैसी अपने भौजी के यहाँ। हे भौजी के, अब का बताई? कैसे? कुछ है नहीं, ठीक है नहीं कुछ, ठीक ना? धई दी मुँह तो है भड़ाक से ना। तू भौजी के न बोले का छड़का दी भाई। एक हमार सखी रही नहीं, कौन भौजी नहीं रही नहीं। कौन सखी रही नहीं? कौन वाली? कौन वाली भौजी? अच्छा, एक बात बताओ, तोहरा दतिया जो हम ना जानित हुए, तब तू हम्मे से पूछो, जब तोहरा दतिया हम जानित है कि तू खराब हौ, तो आज हम्मे हमार भौजी, वह का नाम है, वही झगड़ा करे में बुलाइन जाए थे। आज हमार सखी का हम्मे दिहिन, अब काल तो सखी से और कुछ मांगे लागो हमरे। नीक होए हैं तो मांगब तो हइये है, तो ये भाई मिलाए तो दियो। भाई कहीं ना, ऐसे तके तूरी देवे, जब बता दी थे, हाँ, अत्ता जान लियो, तूरी देब तो हाँ भाई कहीं। हाँ। कहाँ वाली सखी? बताए दो कहाँ वाली सखी? बताए दो। कहते ना बताए। तो हाँ सही कुछ छोड़ लेबै हम। अदतिया तहार जानी थे कतरा मारी। तोरे सही कुछ छोड़ लेबै हम। अदतिया जानी थे। ये अब तू अदतिया बात हो। ये एक सखी के वैसे तब की बता दी ना तो का हम 100 नंबर बा। जाने हो? तो वह सखी हमार सौ सौ बात हमें पकड़ाई ना कि बहिनी हो, जब तू जानत है सखी कि तहार मर्द ये मेर का है तो तू काहे नंबर दियो रहा? काहे नंबर दियो रहा? तो वह बतिया फिर तू कर बिया हो ना? ताजा वह बतिया हो रही बिया हो? इनका वाली के नंबर बता दो। कि यहाँ हम बता दी कि कौन सखी दीनी, बस तू हम्मे यहाँ का दीनी और कुछ तू औरो मांगे लागो हमसे चाहे। नंबरवा देवाई दो बस सही से। ए, तू रिसियावा ना करो, हम प्रेम से कही था, हैं, कि तुमने अपने सहेली के नंबरवा दिखाई दो। नंबरवा लेके चटियो वटियो, पानी से घुटी है वह का नंबरवा लेके। तनी बतवाबे, हाल चाल लेबे, और का करबे हम? हमसे पूछो, हमसे पूछो, हमरे सहेली का हाल चाल है, पूछो, हम बतइबे। हमसे मिली है, का पूछी? और घरे आई ही बांकड़ा लेके गई है। तुमसे का पूछी? तू हम बताओ कहने जब आई रहा तब। काहे बताई? बतौती देख ली कौन में रही। सखी हमार हो, तुका का बताई? का, ई कौनो बात भवा? हाँ। जीजो से मिले चाहिए ना। तो जीजा वही लायक होई चाहिए मिले लायक। जीजा में कौन कमी है? बिल्कुल हैंडसम लागी थन, बिल्कुल बॉडी बल्ला रहन हम। तू कुछ दूसरे मिलावे लागत हो। अरे तो सहेली होय, सहेली होय तो हाथ तो हंसी मजाक ना कह सकी। हम ज्यादा ना हमसे वो किया। हंसी मजाक ना कह सकी था। अदतिया तहार सारा हम जानी थे। सब तो हंसी मजाक ना कह सकी था। हाँ, सब देखे बैठी हैं ना। हम कुछ ना कहबे, खाली हंसी मजाक नहीं कह सकी था। हम कहते चुपाई जाओ, हम कहते चुपाई जाओ। तो ठीक है। मुंह बंद करो, मुंह बंद करो, बिल्कुल बैठे बैठे को तो मुंह बंद करो ना भाई, यहाँ तसवा तसवा तारा मार देब ना कि का कही हाल चीन ना परी हो। हाँ। तो ठीक है, तू ना देव। मुंह बंद करो, कैसे मुंह बंद कर लियो, कैसे मुंह बंद कर लियो? तू ना देव, हम जैसे अपने भौजी से मिल लेते हैं। अब भौजी से लेके, मिल के, तो मुँह लेके बस निकल लेवा नंबरवा। तोहार सहेली हुई है तो मैं पता करके भौजी हमें दे दिया है लाई क्या। पता करके देखो कि तू जवन कुछ करे के तौन किहो, लेकिन एकदम मुंह बंद करके बैठो, एकदम बिल्कुल मुंह बंद करके बैठो। हम कैसे मुंह, हम बस एक काम मैं करे दो, देर होते खाए बनावे के। मैं एक सखी हमार ना दे जाती तो आज सुखे खाई थी। तो हम लेकिन जाई। सखी हमार दे के गई। हम जाई? कहते मुंह बंद कर ले, चुप बैठो। हम जाए भौजी से ले लेब नंबरवा। अब पता लगाए। कहते चुप्पे बैठ रहो, अब चुप्पे बैठा हूँ। दांत ना निकसे के चाही, ना हाथ छूटे के चाही मुंह से, बता देत है। नहीं आज खाए के पानी कुछ ना पइहो, सोइहो दुआरे पइ, हम आशा खाई ले तू का। चुप्पे बैठ रहो बस। नंबर दे दो। का कहे? कुछ बोले है का? नंबरवा देवाई देउ। नंबरवा, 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 नंबरवा। अरे बाप रे बाप। ले नंबरवा। हाँ, तू का हैया पकड़ ले, आओ, ले आओ ना नंबरवा, आओ, आओ। हाँ, तू का हैया पकड़ ले के आओ, दाढ़ी जरा, आओ, ले लो नंबरवा, आओ। ये नंबरवा ले है सखी के हमरे, आओ। काहे भाग के गयो? अब काहे पिछवाड़ा शुरू होते भागे? पिछवाड़ा चार ठो परी का तब। ये नंबरवा ले हैं। अरे जरा उ दहजरी कुतो ये नंबरवा ले हैं। ये नंबरवा ले हैं, बड़े नंबरवा वाले बन गया हैं। नंबरवा ले हैं ये। जब देखो तब खुराफात, जब देखो तब खुराफात। ऐसे तबकी वाले अपने सखी के नंबर दे दिया, तो का हैया पकड़े रह के दुनिया के बवाल किहिस, वैसे हमारी इज्जत नहीं रही गवा हुआ। दारी जरा काहे भाग गयो? आओ ले नंबरवा आओ। आ तो कदा दी सही हाल नंबरवा आओ दे दी हम। नंबर दे, हाँ। और दे दिया, और दे दी। तो हम जाए, भौजी नंबर ले। और दे दी। भौजी नंबर ले ले, भौजी नंबर ले ले, चक्कर आ रहे। तो दे दी नंबर। भौजी नंबर लेके रखो।